का हो माई? गुरुजी प्रणाम। प्रणाम, प्रणाम, बैठा, बैठा, बैठा। बैठा। गुरुजी, बहुत गंदी है, का सफाई नहीं का? हम साफ करें? ओके, करे, कराओ तू। बैठा। बैठा, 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 बैठा। एक, चार, पाँच, सात, का, हाँ। हाँ। एक, के, से। अरे, अरे, गुरुजी, अरे, गुरुजी, अरे, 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 अरे। गे। खे। अरे गुरुजी ना। अरे, अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी। अरे बाबू, रहा था, बाबू। साला रोज रोज कहाँ नौटंकी हो गया, साला स्कूल ना जाता तू। हम ना पढ़बा, हम ना पढ़बा, हम ना पढ़बा, ना, हम ना पढ़बा। अरे, तुम्हारा रोज एक नौटंकी करता होता ना स्कूल। हम ना पढ़बा। अरे गुरुजी, अरे गुरुजी, छोड़ दे, अरे गुरुजी, छोड़ दे, अरे गुरुजी, अरे गुरुजी। अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी, माफ कर दे। अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे गुरुजी। अरे गुरुजी, अरे गुरुजी, अरे पढ़ा, अरे पढ़ा, अरे पढ़ा गया। देखो, देखो, याद करके नहीं आई है। अलिफ से अब्बा, बे से बब्बा। सही से याद करके तो सुनावा। तो सही से बना, सही से बना मुर्गा, फिर ना, काहे ना, सही से बन जा। आज सब, चल सुनावा, चल, चल सुना। अच्छा, का है? का याद है, हम सबकिया याद करे का? 61 62 दे रहा है, देखा। यह 61 62 लिखा ना? हाँ। 61, 62, हाँ। 63, हाँ। 65, 64, 65, हाँ। 68। हाँ, अभी वाला। वाला। 71। सही से बैठा पहले, मनई ढालन बैठा। सबका। 71। हाँ। 72। ई गिनती है? अब तुम्हें लिख के दिखा दे, अभी पूरा करे ने। 73। बाबा, भैया, पढ़ा ना मिले। गुटखा चाही? पढ़ा ना मिले हमका। इनके सबका नाम काट दे। स्कूलवा में गुटखा कहाँ मिले भैया? ये देखा, पढ़ी ना पावत है, गुटखा कहाँ लाग दी? ये का कहता है? कहता गुटखा दे गुरुजी। बताओ, गुटखा कहाँ से लाए? गुटखा ना खाई। ई है, जौन कल दे रहे हैं लिख के, हाँ। ई अंग्रेजी वाला है। अंग्रेजी? हाँ, एप्पल माने सेब। एप्पल? हाँ, एप्पल माने सेब, बॉय माने लड़का, ये सब ले रहे हैं। एप्पल, एप्पल माने सेब। हाँ। बॉय, बॉय माने लड़का। हाँ, बॉय माने? लड़का। कि लड़की? बॉय माने लड़का। अच्छा, लड़का। गर्ल माने लड़की। अच्छा। हाँ, तो दे यार, कि बॉय माने लड़की लिखे का। अब बताओ कैसे पढ़ी? भैया, सब जने सही से याद करा, चला। चला। चला, उठा, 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 उठा। ठीक है, ठीक है। तू आवा। हाँ? ओ ई एन। हाँ। ओ एन, ओ एन माने एक होता है। ओ डब्ल्यू टू, टू माने दो होता है। यही है, यही। यही है। ये सुपारी खा के सिखा दी। हाँ? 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 सही से याद क्या बता? ए, ए से एप्पल, बी, बी से बड़का एप्पल, सी, सी से छोटा एप्पल। गुटखा खाता है। वो देखा। ये का होता है? ये गुटखा खाए, खाए। आज तोहरे सबका हम एकदम सुधार के रहब, समझा? जब तक काट ना हिला ना, काट देबे हम पीठ उठे काट देबे। हाँ, एकदम आज मारा भूसी छोड़ा देबे के गिरे के। अरे, लुखाई करता है, स्कूल के नाम खराब करता है हमरे। हैं? हमरे स्कूल के नाम खराब करता है। बस करा यार। हाँ, सुनावा। आ, आ से आम। हाँ। गा, गा से गा, गा। हाँ। पा, पा से पानी। हाँ। मा, मा से मुंह में। जा, जा से जहाज, गा से गमला, गा, गा से गा, पा, पा, पतंग। गा से गा, हाँ। पा, पा से पानी। शाबाश। शाबाश बेटा, तू तो पास हो जाबा। हाँ, गुरुजी, जाई। जा, हाँ, जा, हाँ, वहीं, हाँ, हाँ, जा, वहीं बैठा। जाते हैं, बैठा। याद कर भैया, याद कर भैया, याद किताब याद आई। हाँ, क्या हाल होंगे? क्या सुनाओ? हमारे यहाँ का सुनाए, बैठना कहाँ? लायन। हाँ? लायन। शेर का? लायन माने शेर। हाँ। बी से बड़का एप्पल। हाँ। और सी से सबसे छोटका एप्पल। हाँ। और डी से डमरू। ई से एलिफेंट। यही बताए रहे। एबीसीडी कह रहा है, याद के क्या ओके माने? तो याद के क्या है? ई गुटखा खाए कह रहे हैं? ए, नहीं खवा दे गुरुजी, और नहीं। हम खाए इतना। मतलब मैं कहीं फाट पर सारे किनारे कुआं में तो फाट पर नहीं, ओका देख के फाट पर वैसे गोड़ा तू ले। चल, चल, रिम की पर। सब क्या सुन ले, जाकर घरे। ई से एलिफेंट, पी से पतंग, और जी से जेबरा। सही से याद ना किया, फिर से याद करा। याद। गुटखा खा खा के जा, भगा, भगा। पढ़ा ना पाऊँ हम तो, पहले ले जा, जा, जा। दिमाग खराब के यहाँ का। ए, मुर्गा, माँ बहन तो तुम्हें मुर्गा बनाए ही ना, अब मछली बनाओ। आवा। गुटखा थूक के जाए, बड़ा गुस्सा में है। टमाटर से। हाँ, सुनावा तू। कहीं का पढ़त है, पढ़े आए हैं। द से दवात। हाँ। घ से गमला। घ से घड़ी। ब से बोल। ई का? ई का बा मास्टर साहब, बतउबा? सी ना देखाता है? नहीं, सी देखाता, सी माने। सी माने? का बा? सिलाई मशीन। हाँ। तो सिया दे कपड़ा। कपड़ा सिया दे ना। हाँ। हाँ, सिलाई मशीन होइ गई। ब से बोल होइ गई। आगे माने कुछ नहीं ना? बहुत है। हंसा ना, गिरा दे, गिरा दे मार के अब्बे। मास्टर साहब, इतना जोर जोर ना मारा। चला, चला तू पढ़ ले। चला सब जने अपने अपने घरे जा, और कल से एको जने के ना याद रहा, तो समझ ले एको जने खाए ना, ना। फीस ला के कल जमा कइ जाया सब जने। अब लंगड़ा कहाँ भाग गए हो? क्या एक नंबर गुरुजी? यही गुरुजी, आ गए। बतावा। हाँ, चला, बैठा तू, तू कुछ सुनाओ। अरे सुनाए, सबसे पहले हमें तो सुनाए हैं। जौन देन सबकिया याद किया, हाँ? तू कल याद किया, वहीं गरम गुटखा खाए। ये जितना लंगड़ लुंगड़ी होत है ना, ये बहुबाजी में नहीं होते हैं। काना, लंगड़। गुरुजी, तू तो खाए गुटखा। अरे तो हम गुरुजी यही हम, अब हमार होई भी थी। अरे जौन तू सिखाबो है तो सिखाबो है। ई गुटखा खाए सिखावत है, पढ़े सिखावत है। का करे खाए? सिखावत है, करत है, देखा। तू तो पढ़े लिखे आदमी का सिखावत है तू? और लौंडा बम्बई से आवा है पढ़ लिख के। तोसे ज्यादा जानत है तू? अरे तो जो आज पढ़ाई लिखा होई तो 2000 की नौकरी करी हम। भाड़ा, भाड़ा, भाड़ा। लेकिन तू लंगड़ा, ए, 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 सबका बर्बाद किया है। ए, हट, हट, पता हमरे ऊपर है। प्रार्थना शुरू करा सब जने। एक चुम्मा तू हमके उधार दे। हो देखा, ई प्रार्थना है, हाँ? ई प्रार्थना है। बात चल गए भैया, छुट्टी हो गई। हाँ, बात चल गए। गुटखा, गुटखा ना लगे यार। हाँ, हाँ, गुटखा मास्टर ने। ए। अरे, काना, कंजा, कन, कटा, छिलके गंजा हुए। चला, सब जने इकट्ठा हुआ। चल, हे लंगड़ी, चल। माँ, हमारे ऊपर। हो देखा। भैया, देखा। इतना दूर जाना। सब जने भैया ध्यान लगाए पढ़ा। कैसे ध्यान लगावा जाए? तोहरे सब देश के भविष्य है आया। अरे, उन्हों कहा ना। हाँ, मन लगाए पढ़ा, लंठाई न करा एको दिन। मार, मार। हो जा। बहुत मन लगाए पढ़ी। आगे से मार, बहुत मन लगाए पढ़ी। थोड़ा दबाओ। जा, छुट्टी हो, जा, जा, जा घरे। जा, जा घरे, भैया, सब जने। चला घरे, चली बिहान हो। यार, मैं जितना जने आज सब हमारे चैनल को सब्सक्राइब करा है, उसको जरूर से जरूर देखें, बेल आइकन को दबाना ना भूलें।